वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कब आओ? उठ सारे। कब है? जो दुकानी पर से एक ठे साबुन लेत आव, नहाए खाम मैं। साबुन ना हो। का रे सारे, रोज उहीं नहाए छोड़ देत है, साबुन गल जात हो, एको दिन उठा के घरे में लावत है? तो पैसवा लावा तो लेके आई। जो सोनुआ किहाँ से ले ले, पैसा हड़प तो सरक दे ले, उनकर 100 रुपया हो जाला। जो कह बाबू कहे ना, जो। ठीक हो। ए भैया, एक ठे नहाए वाला साबुन दे दा। भैया, हम उधार ना देब, पहले पैसा लेके आवा तब देब। यार, हमरे बाबू खतवा में लिख लिया। तोहरे बाबू खतवा में कितना लिख ले भैया, रोज सामान मंगाते, रोज सिग्नेचर होतो, कितना लिखब हम? हर हफ्ता हमार बाबू ना देते हैं। अरे सारे, हफ्ता में एक दिन पैसा देलन, 6 दिन लगातार मंगावेलन सामान, उनकर नाम सिग्नेचर भया सरऊ। तब का कही जाई? जा, ना देब भैया हम। ए बाबू। का रे? सोनू सबुना देहन ना, कहत हन तोरे बाबू के नाम बहुत पैसा होइ गया हो। का रे सारे, अबहीं परसों ओकर सारे कुल पैसा हम दे का आए है, और तब तक 2 दिन में कितना पैसा होइ, साबुन ना दे। डांट के भगा देहन, देहन ना। चल देखी कैसे डांट भगाई देहन। का रे सोनुआ, तैं कितना बड़ा दुकानदार होइ गया, अपने लड़किया के भेजे हम साबुन लेवे बदे और साबुन ना दे, ओके भगाए दे। चाचा, तोहरी के यहाँ 1200 रुपया उधार होई हो, पहले पैसा दे दे तब सौदा देब। हर हफ्ते तोके हम पैसा कुल तोर दे देत हई, तो कहाँ 1250 रुपया उधार होइए? हे ले, देखते का है, देखा कपिया में लिखल ना हो, तोहार साइन भइलो देखा। सारे, साइन तो हमरे भवा, लेकिन इतना पैसा उधार हम कब कइ दे? तब हम थोड़ो साइन ये कर दे, लावा दा। गजब चूतिया बनाए है। ए भैया, एक ठे मैगी दे दे। ला भैया। कपिया दे दे, सइनिया कइ दे। ला। ला। ला, देख ले, तोरे सामान में एक साइन तोहरा और होइए। ओ सरऊ, तू हमरे नाम पे सामान ले जाए, साइन करत है, 1250 उधार करवा दे, 1250।